चाचा, आपको नए साल का बहुत बहुत बधाई हो। बधाई हो बच्चा हमार, हमरो तरफ से तोका, तोरे परिवार वालन का, तोरे घर वालन का, सबका हमरे तरफ से नए साल के बधाई होए। लेकिन हे बच्चा, बधाई तो दे दिहो मुन्ना, तै भर रुको, बधाई दे दिहो, तै भर रुको, तै हमहू सुन जाओ। नए साल के बधाई दे दिहो तो कुछ हमार नवा कइ डारो, कुछ नवा कइ डारो। पिछले साल जौन बुरा किहो है, वहका त्याग दियो। अब नए साल मा नए तरह से रहो। साल भर से देखी थे कि मोटरसाइकिल जौन तोहर बप्पा लाए दिहिन ही, अब आइ गए है तोहरे मोटरसाइकिल, अब आइ गए है। पहले बात बताई तो तोहरे बप्पा क जानी, तोहरे बाबा क जानी, तोहरे परबाबा क जानी साइकिल नाहीं जुहात रही, साइकिल नाहीं जुहात रही। मोटरसाइकिल तो अब होई गए है, अब लाए दीन तोहार बाप तो रुपया होई गए, फटफटिया लाए दीन तोरे खातिर, तो लिहे मोटरसाइकिल भगाया हो। साल भर से तूका देखित है हम, भर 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 भगाया हो, 80-90 में जाए रहे हो। छोट छोट गाँव लड़के हैं, ई नाहीं देखत हो, स्कूल के सामने निकरत हो, बिल्कुल 70, 75, 80 में जाए रहे हो। ओ भैया, तो नए साल मा यही शुरुआत कइ दियो, छोड़ दियो बुराई कि अब हम 80-90 मा गाड़ी न चलइबे, अब हम सीमित रफ्तार मा चलइबे, ना अपना चोटाब, ना गाँव वालन का चोटवाइब। ई सब करो मुन्ना, नए साल मा नया काम करो, जौन अभी तक कया हो ओका छोड़ दियो, अपने अंदर बदलाव लाओ, तब हम मानी कि तू हमका बधाई दियत हो, तब तहार बधाई नीक लागी, नहीं बधाई नीक नहीं लागत ही। ऊपर मन से बधाई दियत हो। अरे जिंदगी मा बदलाव लाओ, 80-90 मा गाड़ी चलाई छोड़ दियो, तो बाबो खुश होइ जइहें तोहार, चाचो खुश होइ जइहें तोहार, गाँव वाले तूका देखिहें कहें भैया बदलि गा। यह का कहत है नए साल का जब स्वागत करो, नए साल का जब आवे नया साल, वहाँ जब बदलाव लाऊ, बुरा काम छोड़ के अच्छे की तरफ चला जाओ, वह का कहत है नए साल के बधाई, वह का कहत है। बहुत बहुत बधाई हमरे तरफ से। अगर लुटावन के बात नीक लाग गए होई तो यह कहियो चाचा बक्कत हैं, तो चाचा के बात अगर सही समझ में आवा होई मुन्ना तो तेज रफ्तार में गाड़ी चलाई बंद करो, तेज रफ्तार में गाड़ी चलाई बंद करो, गलत कही थे हो। हाँ, सीमित चलाओ, सीमित रफ्तार में चलाओ, ना चोटाओ ना दूसरे को चोटवाओ भैया। और कहूँ जाओ, बाजार हाट कहूँ जाओ, बिना हेलमेट के ना जाओ, बिना हेलमेट के ना जाओ। तमाम लोग कहत हैं, तमाम पुलिस वाले कहत हैं, तमाम सरकार कहत है ये पहर कि भैया हेलमेट लगाए के चलो, तो हेलमेट लगाए के चलो। गाड़ी ले आए 50,000 के और 700-800 रुपये के हेलमेट नहीं ले सकत हो। जाओ, बधाई होए हमरे तरफ से। नए साल के बधाई तब मनबे हम जब आदमी अपने बदलाव ले आवे, बुरा काम छोड़ के अच्छे की तरफ चला जाए, तब हम मानी बधाई। जाओ, खुश रहो मुन्ना, खुश रहो। अरे कनौलाल भाई, तो हमरे तरफ से भाई नए साल के तूका बधाई। अरे हमरे तरफ से हो तूका नए साल के बहुत बहुत बधाई। हाँ हो, ए भाई, ई लोटा लइके भाग हो जौन तौन भाई, हमका नीक नाहीं लागत है। एका मान लियो तू, ई जौन तू लोटा लइके भाग हो भाई, ई हमका नीक नाहीं लाग। एक काम करो तू, अब के नए साल में एक काम कइ डारो। नए साल के मतलब होत है कि जौन पुरान तू किहे धरे अभी तक, वका छोड़ के कुछ नए साल में नवा करो। तो नवा यह करो भाई कि जौन तू लेटरिन बनवाया हो और वहाँ भाई कंडा गांजिया हो, तो हे भाई, जौन कंडा गांजिया हो भाई, वका निकरिवाओ, वहाँ सीट धरवाई लियो। अब भाई लोटा लेके दौड़ब बंद करो भाई। तोहका आराम, तोहरे लड़के बच्चन, तोहरे मेहारो का आराम। हमें तो कहबो कि कनौलाल गलत कहत है मुन्ना, लेकिन ए भाई, गड़हा तू खुदायो, वका बनवायो नहीं। वहाँ तो भाई लकड़ी गांजिया हो, तो ये सब बंद करो मुन्ना। नए साल में एक काम करो कि लकड़ी कंडा अपन बहरिया लियो। सरकार तोहार प्रोत्साहन राशि दी थी, तू का मदद की सी मुन्ना, तोहार सहयोग की सी, तो थोड़े इंतजाम करो, नए साल में आए कर डारो। अब की 2019 में भाई तू सही अगर होइ जाए ना, तो हम मान लेब कि तू नवा साल में कुछ नवा कइ डारे हो, तोहार बधाई हम तब्बे मानब मुन्ना। जुग जुग जियो भैया। अब चले कनौलाल, चले कनौलाल। अरे नंगा भाई। हाँ भाई। तुका नए साल की बहुत बहुत बधाई। ए भाई, हमरो तरफ से तुका नए साल के बहुत बहुत बधाई। लेकिन एक काम करो भाई, बधाई तो दे दी हो, लेकिन एक नए साल में एक ठो नवा काम कर डारो, हमहू करबे हम। का भाई? नया काम ई कर डारो कि चौराहा पर बैठब बंद कर दियो, समय का दुरुपयोग करब बंद कर दियो, फर्जी चाय के दुकान पर भीड़ लगाइब बंद कर दियो, गांजा बना के सुट्टा मारब बंद कर दियो। हमार बात मान लियो, अगर नए साल में ई सब कइ डारो ना, तब हम मनबे कि नंगा का तू सबे बधाई दियो है, नहीं तो ए भाई, ऐसे मुँह के कहे ना मनबे हो। और बधाई तब्बे हम मानब। अपने आप में बदलाव लाओ, पूरा गांव जवार सब बदल दियो अपने आप का। समय ना बर्बाद करो, ना समय से इधर जाओ ना उधर जाओ, अपन काम करो, अपने बदलाव लाओ, तब मनबे, तब मनबे कि नंगा के बात सबे मानत है और नंगा का सबे मुहात है। ठीक है नंगा भाई। चले नंगा। निहोरेन जिज्जी, नए साल का तुका बहुत बहुत बधाई। अरे, हमरे तरफ से तुहू के मुबारकबाद हो, काहे नहीं? हाँ, बधाई हमरे तरफ से तुहू को है। और बताऊ? हाँ, काहे नहीं बहनी? हाँ, नवा साल तो हइये है, सभे मनावत है, तुहू मनाऊ। और नया साल में एक ठो नवा काम कर डारो। हाँ, नवा काम ई कर डारो कि घरे घरे जौन परपंच करत हिउ, सास पतोह के लड़ावत घूमत हिउ, देवरानी जेठानी का फुटमत करावत घूमत हिउ, इका बंद करो, इका बंद कर दो बच्चा हमार। हाँ, नया साल में यहाँ एक नवा काम कर डारो, ये सब करब छोड़ दियो, चुगली चाई परपंच करब छोड़ दियो, दूसरे घर में ताक झांक करब छोड़ दियो। नया साल में ये काम करे लागो, साल भर जौन किहू एका छोड़ो, नया साल में ई सोच लो कि अब हम त्याग दिहन, अब ई ना करबे, अब ना कोई के झगड़ा लड़इबे, ना कोई के परपंच करबे, ना कोई के परपंच बतुआबे, हाँ, ना कोई के देख के जरब, ना कोई के ईर्खा करब, ई सब करो। हाँ, ई सब करो, नया साल में यह करे चाहिए, तब हम मानी कि तू बधाई देथू। गलत कही बहनी तो बतायो, इनका समझाई थे कि नए साल में ई सब काम करो। हाँ, दौन उनके घरे, दौन उनके घरे, हरदी उनके घरे, मिर्चा उनके घरे, ई सब लेब देब बंद करो। हाँ, मर्दन का समझाओ, कुछ काम करें। हाँ, और सास का हजारन गारी दिए थी, वो महा बदलाव लाऊ। सास जब कुछ घरावत ही, कुछ तो का, हाँ, अड़ावत ही कौनो चीज तो का हजारन गारी देती, ई बंद करो। ससुर का धई खात ही, ई बंद करो बच्चा। नया साल में ई सब काम करो जौन जरूरी है, तब हम जानी मटक मटक के जौन कहत ही बधाई हो, खाली मुँह से बधाई हो, तब हम मनबे जब सभे अपने अंदर बदलाव लाऊ। और तुहू सबसे कही थे बहिनी, हाँ, नया साल में कुछ नवा करो, जौन साल भर कै आई है वहका छोड़ो। हाँ, रिश्ता बनाए के रखो, रिश्ता बचाए के रखो, सबके सम्मान करो, सबका मानो मुहाओ। हाँ, तब माना जाई कि नया साल में कुछ नवा भवा। हमरे बातें बुरा लाग गा होई, या कहियो निहोरन चाची बहुत गलत कहा थी, तो निहोरन मुँहे पे कहा थी। हाँ, नीक लाग गा होई तो एका समझो बूझो, अब ई सब करब छोड़ दियो। हाँ, जाओ, जाओ अपने घरे जाओ। और तुहू सबसे कही थे भैया, हाँ, नए साल में सभे नीक नीक रहो और नीक नीक सबका रखो। हाँ, परिवार का सबका सम्मान करो, छोट बड़ा का सबका समझो नए साल में। हाँ, नए साल के बधाई हमरे तरफ से तुका सबका बच्चा हमार। हाँ, खूब जुग जुग जियो, और जौन अभी तक बुरा करत चले आए हो, ओका छोड़ के नए साल में नए सिरे से जिंदगी जियो। हाँ बच्चा हमार, नए तरह से रहो। हाँ, खूब बढ़िया सबे खुशी मनाऊ, नए साल में खूब झूमो, नाचो, गाओ, और अपने चाची का ऐसे याद रखो, भुलाए नहीं जाओ। हाँ, हम तोहार निहोरन चाची।